तका रे, तका, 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 वो तका, तका, तका। ई सारी नहीं के चलते ना। तका रे, तका। ई लागत है आज बैला बुढ़िया नाई खवाइसी, चलत नाई है खेतवा जोते कइहाँ। अरे हम तो हार गएन, भुलाई गएन, पैना नाई लेके आएन। का करी, बैल चलते नाई है खेते में, यहाँ खेत सब जोते के परा है। अरे बेटवा, अरे अभी एतना खेतवा जोते हव? अरे छेदी काका, ये बैल हुए, ट्रैक्टर नाई हुए कि हाली हाली सब जोत लियबे। बताओ, इतना जल्दी कहाँ जोत लिए? ई चलते ना है बैला, कब्बे से नाई जोती थानी, चलते नाई है। ये का लागत है आज बुढ़िया खवाइस नाई, कहे नहा कि 3 बजे ना तो बांध दियो, खाए लिया है बैल। ते लागत है बुढ़िया सोई गई, खवाइस नाई। अब बहुत परेशान करत है बैलवे, चलते नाई, मुँह पिराए लग बोलत बोलत। अरे तो पैना नाई लाए हो भैया, तनी पैनवा से छुआए दिया करो बैलवन का, अब्बे वहीं चले लगी हैं। अरे छेदी काका, हम पैनवा भुलाए गएन जल्दी बल्दी में, यहाँ नाई लेके आयन। अब आपन छड़िया दे दिया तो चाहे वही से नींद मारी तो नहीं, सारेन कहीं चलते ना है, जी कचुआए बहाए दिया था। अरे भैया, हम आपन छड़िया कैसे दे देई? पुरनिया मनई जनते हो, पुरनिया मनई के तीन पैर होइ जात है, तो दुई पैर है, एक ठो छड़ियो लेके हम तीन पैर से चल पाइत न, हम चली ना पइबे, तो तुहें कवन मेर कई दे दिए? तका रे, वो तका, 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 सारे नहीं के आज कचुआई बहाई दियो, तका, तका, तका। अच्छा बेटवा, परेशान ना हो, हम पैना लेके आइत है। अरे छेदी काका तो गए हैं पैना लावे, ले आवते तो ठीक रहा, तब भी जोत जाई खेत, नहीं जोत ना जाई, बहुत कचुआई दीनी है बैल। हाँ बेटवा, लियो पैना, यही पैना से कस के मारो, तब भी चलिहैं ये बैलवे। हाँ काका, अब तो चलबे करिहैं, मोट कन डंडा मिल गवा है, अब तो इन्हें पीटब सारे कइहाँ। और पल सारे, और पल, चल, तका, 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 अब चलियो। हाँ, अब चले, अब तो जोत जाई खेत। छेदी काका, अरे बड़ा भूख लाग है, 12 बज गए, और चाहो पानी नाई पियन हा, हमरे घरा कुल के जानी कहाँ ही, खानो कौनो लेके ना आई ही, भूख लाग है। तो तनी चला जाते हो हमरे घरा, बताई दो कि खाना मांगिन ही, जोत जाई खेतवा ने कमन मिया जोत जाई को खाना में लेके ना आवत ही। अरे तू जोतो बेटवा, अब्बे खनवा लेके आवत होइहैं किसान मनई, जानत हो घरहू कुल काम रहत है, कुल काम धंधा कइके तब आवत होइहैं। अबहीं 12 बजत ही, अरे 1 बजे तक खाना खाओ बेटवा, कौनो परेशानी ना है, खेतवा तो जोतत हो और का करत हो? चला करो, जोता करो, बैल जोतत हइये है। जब बैला भी नहीं थकत, तू कैसे थक गयो? काका, बैला के कहूँ मुँह है कि बोली कि हम थक गए ना, कुछ चलत ना है तो एक किस्म थकिन तो गवा। तो ओका जब पैना के मार पड़त है तब चलत है, तब हमें थोड़ी मार पड़ी तो हम चलबे। हम तो बोल सकित हम ना, हमरे मुँह है, वो अनबोलता जानवर हुए, ना बोल पइहैं। अरे अब काऊ बताई छेदी काका, अरे खाना नाई आवा, बुढ़िया हमार के जानी घरा का करत ही, खाना लइके नाई आई, भूख लाग है, यही मना कहत है कि अब हाक दी बैलवन का, चला जाई घरे खाए आई। अरे भैया, जब कहूँ बैला हाक दियबो ना, तो जाई दूसरे के खेत चरी, बैला ले जइहें कानी हौज करियाई दिहें तोहरे, और तुहें ले जइहें जेल बंद कइ दिहें। और दूसरी बात, जब घरा जाबो ना, तो तोहार बूढ़ो तुहें मारिहें कस के। यह का जान लिहो, पहिले खेत जोते आयो है, खेत जोतो। ये लाही बोवे लायक होइगा, कब्बे से ना सबके बोए का देखो कुल, सबके गेहूं जामी आवा। और तोहार भी खेतवे जोता जात है, अभी तोहार खेत जोत के नाई बन पाइस, कब तू बोइबो? अरे छेदी काका, यही बुढ़ौती वखत पइहाँ काम कई जात है, लेकिन अब का करी, लड़के हमार चला गए परदेस, यक्कौ खेती करे अउतै नाई है। अब अपने दुलहिन से कही थन कि खेत सब दई दियो गोटैया, लेकिन हमार दुलहिन भैया खेत दियतै नाई ही कोई गोटैया। अब कुल पुरनिया मनई हमहिन से करावत ही, अपना तो घरे बैठी ही, चौका बर्तन खाना पानी यही करत ही, वहू टाइम से खाना नाई दियत ही। 12 बज गए, अभी खाना नाई मिला है। मी देखो कौने जून खाना खेत में लेके आवत ही, मैं मैजल हाथ के मजे मजे चलत ही। यह देखो, अबहीं कई खेतवई नाई जोत गवा। दादा, ये सुबेरवे आया है, 4 बजे ने गोहरायन है, ये अभी तक का करत रहे? अरे बुढ़ऊ, तो कवन मेर खेत जोतत हो, तोहार अभी नाई जोत गवा है। सुबेरहिन आया हो 4 बजे, अभी तोहार 3 बीघा खेत नाई जोत गवा, कवन मेर जोतत हो? अरे देवी जी, खतम देखाई पड़ गई, अई छुच्छे हथवा आई हूँ, ना खाना ना पानी, मारे भूख के जान निकरत है। हम आयन नहा कि मने खेतवा जोत गए हुए तो ले आई सरसोईया के बीवा, और गेहूं के बियवा बोई दियो, तब वही लगे चलो घरे, तब नहाओ, तब खाओ खाना। खेतवा में है गुहल्ला, खेते में कहाँ खाबो, गोड़हरे खेत है, गुहल्ला है, नाई खाए लायक रहत है। यह देखा आए न कि मने जोत गए हो तो बिसरवा ले आई, बोई दियो। अरे, ई हम ट्रैक्टर लगाए हन खेतवा में कि हाली हाली जोत लेबै? अरे, बैल से जोते क है, 3 बीघा खेत है तो उतना जल्दी जोत जात है? मने मशीन लगाए हन हम, सुबह ही लाए हन, बैल चलते ही ना है। कौनो मेर के छेदी काका एक ठो पैना लेके आए हैं, मारे से तब चाहे तनिक भर चलत है। जीव कचाई गा खेत जोतत जोतत। पुरनिया मनई कही तो खेते मार डरबो, और चली आई खाली हाथ, ना खाना ना पानी लेके आई ही कुछ, मारे भूख के जीव निकलत है, 12 बजत ही। लड़िके सारे दुई दुई ठू हैं और दूनो परदेस हैं, यक्कौ ना कहीं लाओ खेती बारी देखी। पुरनिया मनई हमहिन से सब काम करावत ही, और कहते खेत दे दो बटैया, तो वहौ नाहीं दियत ही खेत, सब हमहिन से पुरनिया मनई खेती करावत ही हैं। अरे, जब खेतवा बटैया दे देबो तो आधे अंजा तो पैबो, तो आधे में यहाँ कहाँ से गरज निबही? 3 बीघा खेत है, जब बटैया दे देबो तो मन का पैबो? भला अपना सभे करत हो तो कुछ मिल जात है, खर्चा पानी चलत है, हम थोड़ बहुत बिसार बेच के लीत हन। अब त बटैया दे देबो तो कहाँ गरज निबही? एक पाए नाई दीत हन। अब आजकल के लड़के एक खेत जोती हैं, वही परदेस कमात है, ना रुपये पैसा दियत है, ना खेतिये करत है, और जौन गल्ला हुअत है, आवत है, तब खात पियत है, का करी? अरे हे, इनका सब कही देखो, घरे गेन तो ताला लाग, हियाँ घरा भर मिलके खेत जोतत है। अरे ससुर जी पाए लागी, सासू अम्मा पाए लागी। अरे जियो बेटवा जियो। अरे दामाद रामा, तू हियाँ कैसे आई गयो? अरे ससुर जी, घरा गएन तो घरा ताला लाग रहा है, कोई रहबे नाहीं करे, तो हम कहेन लाओ तनी खेतवा में देख ली कि जाने खेतवा में सबे हुए, तो खेतवा में हऊ ई पुरनिया मनई खेत जोतत हौ बुढ़ऊ। अरे दामाद जी, बड़ा मौके से नहीं आई गयो है, बहुत नीक टाइम पर आई गयो है, जौन खेतवा में पहुँच गयो। बुढ़ऊ कब्बे से नाई तहार खेतवा जोतत हैं, जोतियो नाई पावत हैं। और जनते हैं तोहे दो ठो सार हैं तो दोनों परदेस हैं, एक्को उतई नाई है खेती पाती करे कहीं हैं। तनी भैया दामाद रामा, दुई चार फेरा जोत दियो, खेतवा हाली जोत जाए। 3.5 बीघा है, 1.5 बीघा तहार बुढ़ऊ जोते नहीं है, 1.5 बीघा बाकी है, तनी जोत दियो। अभी वाले आई बोई दियो, तब चली तब पानी दानी देई। आय, अरे सासू अम्मा, ई का कहत हू? मने दामाद से नहीं तू खेत जोतइबो? अभी आन है, न पानी न दाना पान है, और तू कहत हू खेत जोतइबो? बताओ, ई दामाद से कोई खेत जोतावत है? अरे दामाद रामा, त मने जोत देबो तो का हो जाई? ससुरार ना जानो, ई अपना ही घर जानो। जोत देबो तो का हो जाई? पुरनिया सास ससुर तहार हैं, उनके सेवा करे चाही, सेवा करबो तब्बे मियवा पइबो। अरे सासू माँ, मियवा काजू बादाम हम नाय खाइत हन, हम वैसे अपन दाल चावल सब्जी रोटी खाइत हन, मेवा मिष्ठान हम नाय खाइत हन, हमें मियवा नाय चाही। अरे भैया, जब तहार बूढ़ा बुढ़ऊ कहतई हैं जोतई कइहाँ, तब जोत जियो जवान जहील मनई, तनी जोत दियो हाली हाली। अरे बैलवई तोहरे बुढ़ऊ के चलाए चलतई ना है हाली, का करें, परेशान हैं। तू जवान मनई, तनी हाली हाली जोत दियो भैया। तब चलो तहार बूढ़ा गरम गरम चाय और पकौड़ी बनावे, तब हमहू खाई, तुहू सभे खाओ। हाँ दामाद भैया, तनी लियो जोत दियो, हम बहुत थक गएन है, 4 बजे रतिया से आयन है, जब से जोतित हन हम कचाई गएन, हमार गोड़ पिराए लाग, तनी हम आराम कैली, जोतो तो तनी भैया। काऊ बताई भैया, बहुत बुरे में फंस गयन। जब कहूँ जानत कि सास ससुर हमार यही मेर के हैं, पहुँचते खेत जोतावे लगी हैं, तो हम ससुरार ना आइत। काऊ बताई, फंस गयन। अरे जब हम जानतेन ससुरार मिली अइसन, अरे चढ़ित तिलक लउटरतेन, बियाह नहीं करतेन हे भैया। अरे चढ़ित तिलक लउटरतेन, बियाह नहीं करतेन हे भैया। अरे जौ हम जानतेन सासु ससुर मिलिहें अइसन, जौ हम जानतेन सासु ससुर मिलिहें अइसन, अरे आधे रसिता से साइकिल मोड़ लेतेन मोरे भैया। अरे भैया, काऊ बताई, ससुरार आए के खेत जोतित हन, बताओ, अब कोई आए के देख लिए तो काऊ होई, हमार बड़ी बेइज्जती होई। अरे ई का देखित हन? अरे हो देखो तो बनवारी है ससुरार में यहाँ खेत जोतत हैं। अब यही हुआँ घरा कहत रहे कि जाइत हन ससुरार, हमरे भैंस बच्चा दिहिस ही, जाइत हन दहियो माठा खाए, दूध खूब खाए। अब हम कहेन जाई हमहू खाए पी आई, तो हो देखो बनवारी आए हैं ससुरारी में खेत जोतत हैं। अरे बनवारी भैया, अरे अब यहइ कुल करबो, ससुररिया मा आइके खेतवइ जोतबो? अरे सुखवा सारे, तै हमरे ससुररिया हियाँ कैसे पहुँच गइस रे? अभी हम आए ते पिछवइ पहुँच गइस। अरे बनवारी भैया, तू कहेउ कि जाइत हन ससुरार दूध माठा खाए, तो पिछवइ हमहू चला आयन, हम कहेन चली हमहू खाए आई, बनवारी भैया गया है। तब हम नाहीं जानत रहन कि तू यहइ कहत रहेउ खेत जोते के परा है। वाह भैया वाह, ससुरारी मा आइके खेत जोतत हैं। अब का करी, अब तो हमार बड़ी बेइज्जती होई। अब ई सुखवा जाई पूरे गाँव में बताई कि बनवारी गए ससुरार में खेत जोतत रहे। बताओ भैया, अरे हमार बूढ़ा बुढ़ऊ देखो ना काव करावें। एक तौ ये बैल नाई चलत हैं, ये बुढ़िया के जानी केकर बैल मांग लाई ही, गादर गादर बैल है कि चलतइ नाहीं, लिबड़हा लिबड़हा बैल है, ये चलतइ नाहीं है। एक तो दूसरे में बेइज्जती इतना होत है, ससुरार मा आइके खेत जोतित हन हम। हमार किस्मत के जानी कौने कलम से लिखा गवा रहा। अरे सासू अम्मा, अब खड़ी का हू? चलो घरा, तनी चाय पकौड़ी बनाओ, हम आइत हन जोत भयन खेतवा। अरे भैया, चाय पकौड़ी कहाँ मिली? कहाँ दूध है हमरे? और कहाँ तेल पाई? कहाँ कतके पकौड़ी बनाई? पकौड़ी उकौड़ी नाई है, चटनी और भात बनायन है। चलो वही में से दूधी कवर खाई हो, ज्यादा हइयो नाई है, दूधी कवर आपन खाई लियो, और का, इतना घंटा खेत जोते हो तब। इतना घंटा से जोताई है महतारी खेतवा, हमसे चटनी भात खवइबो? अरे तो दामाद भैया का होई, चटनी भात कहूँ नाई खावा जात है, जौन हमरे है तौने तब हम खवइबे। यस ससुरार भैया कोही के ना मिले, पनियो अभी नाई मिला है, पहुँचते खेत हमसे जोतावे लागी ही बूढ़ा हमार। यस ससुरार कोही के ना मिले दादा। एक तो सुखवा आई गवा है, अभी जाई पूरे गाँव में बतुआई कि बनवारी अपने ससुरार में खेत जोतत रहे और दूसरे में है खानो पानी जुगाड़ नाई है। भगवान ये ससुरार कोही के ना दिहो। अरे जऊ हम जनतेन बूढ़ा मिलिहैं अइसन, जऊ हम जनतेन बूढ़ा मिलिहैं अइसन। अरे जिंदगिया भर कुंवार रहि जातेन, बियाह नहीं करतेन ए भैया। जिंदगिया भर कुंवार रहि जातेन, बियाह नहीं करतेन हे भैया। जऊ हम जनतेन ससुरार मिली अइसन, जऊ हम जनतेन ससुरार मिली अइसन, चढ़ितै मौरिया बहउतेन, बियाह नहीं करतेन हे भैया। चढ़ितै मौरिया बहउतेन, बियाह नहीं करतेन हे भैया।